अरे दादा रे। इहे जाने लो बहिनी, जहाँ रोज पाँच छह बाल्टी में नहात रहे, तहाँ आज एक्के लोटा में काम चलाई लिहे। हाँ, अब मारो बहिनी, जैसे करंट लागत रहा पनिया छोड़ते घरी। हाँ, के ढेर नहाए, हमें मरे खा। एक तो बहिनी, हमरे एक जनी जन निपोरी है, चला गए दिल्ली। इहे जाने लो बहिनी, चौबीसों घंटा हमार वही दिमाग लाग रहा था। लेकिन बहिनी, उन्हें कौनो फर्क नहीं पड़त, हाँ, एकदम नहीं। हमही चाहे जन बहिनी यहाँ से फोन कर दी, लेकिन उनके मन नहीं कहत कि वहाँ से लाओ फोन वोन कर दी। ये सहन के कमाई चटका है कि मेहरारू से बातचीत करे के फुर्सत नहीं है। जब अब मांग लेख 2000, तो पैसा नहीं रह जाई। और जरे जा बहिनी, नहीं कमात रहे, खेती बाड़ी करत रहे, कम से कम हमरे ठीक से मनवा तो रहत रहे। मोर अनारी बालमा, मोर अनारी बालमा, मोर अनारी बालमा, मोर अनारी बालमा। बूझे हमरो ना बेमारी, मोर अनारी बालमा। कि बूझे हमरो ना बेमारी, मोर अनारी बालमा। कि नाही देख दुनियादारी, मोर अनारी बालमा। कि नाही देख दुनियादारी, मोर अनारी बालमा। मोर अनारी बालमा, मोर अनारी बालमा। बड़की जीजी, अरे ए बड़की जीजी, बड़की जीजी। यह लियो, यही जान दखिनाही उधराई परी ना। जीजी, ये जीजी। अरे चली जाओ तू भतार काटो, ये बैठी है ना अंगनमा में। हाँ बहिनी, एक तो जाड़ लागत है, दूसरा पितको चढ़वावत ही। हाँ नहीं ते। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, बैठे दो, हमहू की घामों में बैठे दो। बड़ा जोर जाड़ा लागत है जीजी, बहुत जोर से। ले ले बहिनी, हम तो कहन हम ही खाली जड़ाई है, लेकिन दखिनाही जड़ावा सताए है। बैठ जा दखिनाही, बैठ खटियो, बैठ जा। राम दे बताई था जीजी, तोहरे अंगना में बहुत नीक घाम लागत है। और जरे जा जीजी, हमरे ही महुआ के पेड़वा से अंगना में घमवे नहीं आ पावत है। जीजी, हे बड़की जीजी, अरे बड़की जीजी ही हो। ये लो, ललको जीजी आई गई। ललकियो जड़ानी कहाँ जाना? अरे बड़की जीजी, बड़ा जोर से जाड़ा लागत। अरे जीजी, बगल हो, बगल हो, हमहू बैठे दो, हमहू बगल हो जीजी। अरे मोरे मैया रे, अरे मोरे बापा रे, नहाते घरी हमरो एकदम से जूड़ी पकड़ लिस। अरे दादा हो। अरे जा बहिनी, ठंडी का होई गया, एकदम जीटू बवाल होई गया। आ बैठ ललकिया, बैठ खड़ी हो, आ बैठ। अच्छा रे जाए, अभी इनका किंची घाम लागा। राम दे बहिनी, यहाँ जान तो भिनौखा नौखा उठे के एकदम मन ही नहीं करत। हाँ बड़की जीजी, सही कहत है तू। अरे जीजी, रजिये में के निकरे के नहीं मन कहत। हम तो बहिनी अभी बुढ़िया के मारे उठ जाइत, नहीं तो हम उठित उठित नहीं। उठित हुआ 9-10 बजे, लेकिन बहिनी अब ना उठी ना तो बुढ़िया भतार काटी माई हमरे जीव के नरक कह दी, नरक। अपने पड़ी रहत इनका थरी ओढ़े 10 बजे तक। का भरे ललकी दखिनाही, का भे? काहे मुँह बाए है तोहन के? अरे बड़की जीजी, पाछे देखो, पाछे। बहिनी कोनो बड़ा बड़ा माई है का पाछे देखी हम? अरे जीजी, एक दाई देख लियो। अरे मोरे बहिनी, ई तो हमार बुढ़िया हुए। मोटको भतार काटो, भिनौखा भिनौखा अभी ना जगाए तो आँखी ना खुले इनके। कहा थिन 10 बजे ले परी रहा थिन। जब से गवने आई हूँ, बिना हमरे जगाए उठी ना हूँ खौला रहू। हाँ अम्मा, वो तो हइये है, तो काहे इतना गुस्सा थी तू? वही तोहरे बतिया मोटको, जौन हमार बुराइया करत हियो कि 10 बजे तक हमार बूढ़ा सोवत ही ने। अरे जाओ अम्मा, हम बुराई नहीं करत रहन। अरे हम तो ई कहत रहन अम्मा कि हमार बूढ़ा बुढ़ाई गए हैं, ई मारे हम उठा नहीं दे पन्ने भी नहीं, भी नहीं। हाँ, कही ले 10 बजे तक सोवा करो, और जब घाम निकले तब उठा करो। यस कहत रहन अम्मा। देखा तू ललका जीजी, मोटका जीजी बतिया बनाए ले गई। अरे तो बड़की जीजी नहीं हुई है ना। अच्छा है मोटकी है, हमरे नैहर से फोन आए रहा। भतीजा के हमरे बियाह परा है, तो आज हमें जाए का है। तो जाके हम तैयार हुए और हमार कपड़ा उपड़ा भर दे ठू बैग में खूब नीक के, तीन चार धोती। आ जौन खूब बढ़िया बढ़िया नई नई साड़ी हुआ भरे, दूसरा कोनो पुराना ना भरो। हाँ, चार मेहरारू बिटोनी है, तनी नीक नाई पहिरे रहा तो कहिया है इनके हइये नाई है कुछ। जाते भर बेगवा में, हम जाती नहाए। अरे जल्दी भर रे मोटकी, जल्दी भर, हमार भतीजवा आवत है गाड़ी लेके। आने हमका। बुलेट पे है के सवार चली रे, मैं तो अपने मइके के द्वार चली रे। रिंग, रिंग, रिंग। अरे जाए बहिनी, पतोहे नैहरे जाए खातिर झंखत ही ने, अब बूढ़ा उड़े चली। हाँ, सही कही जीजी, कहियो नाई कि बूढ़ा सुकून से कहने कि जाओ नैहरे घूम टहरी आओ तोहरे लोग। राम दे देखी नाही, चाहे जब नैहरे जाए के नाव लियब, तुरंत के तुरंत बुढ़िया रंगा डाले थी, ना जाए देती। अब देखो अपने जाए खातिर कैसे उछल मारत भई। जाना थी जीजी, अपने सबको तो दुइयो दिन खातिर ना जाए देती ना। और जहाँ जात है, वहाँ बियाहवा भी एक हफ्ता बाद है। हम करनवा देखे रहेन जिज्जी। फुरे रे ललकी। हाँ जिज्जी, झूठ नाहीं बोले थे, राम दे बताई था। वही झरखा में कार्डवा धरा है। तोहर मन कहा तो देख लो जाई के। अच्छा, तो ई मतलब है। रहो बूढ़ा, जैसे तू हमरे के दाई अड़ंगा डालत हो, आज ना तोहरे जाए रंग के भंग किहेन, तो हमरो नाम मोटका नाई। एकदम से सही कही बड़की जिज्जी। कहाँ हमरे सबके दुइये दिन के पहिले ना जाए देतिन बूढ़ा टूढ़ा। और अपने हफ्ता भर के अगवे चली ही ने। चुप मारे रहा, कुछ बोला ना, ऐसे बैठी रहा तोहरे सब। अब देखा हमार कलाकारी। बस इतने करो तोहरे दुनो जने, जब हम लोटे लागब, तोहरे दुनो जने जोर जोर से रोवे लागो, चिल्लाए लागो खूब कस के कस के। अच्छा, अच्छा, ठीक बा जिज्जी, ठीक बा। आवा बूढ़ा, अब्बा पहुँचाई था तुहा तोहरे नैहरे। अरे मोरे बहिनी, बूढ़ा तो पतोहियो ले जवान होई गईन। ये तो मारिन पतोहियन को फेल कर दीन बहिनी, पतोहियन के। अरे देख रे मोटकी, जमत है कि नहीं जमत है हम? अरे अम्मा, जमत का हो? हम तो कही थी एकदम से लल्लन टाप लागत हूँ, लल्लन टाप। पूरा रे मोटकी। अरे अम्मा, हमरे काहे विश्वास ना हो तो ललकी दखिनाही से पूछ लियो। अब का ललकी दखिनाही से पूछ ली? अरे पूरे अम्मा, जिज्जी एकदम से सही कहा थे। तू तो एकदम जन्नत के हूर लागत ही, हूर। जन्नत के हूर कि भिठौरे घूर? अरे चुप रहा तू ललका जिज्जी, नहीं अब बुढ़िया सुन लेना तो बरी जाई बरी। हाँ तो मोटकी ला, बेगिया कहाँ धरे है भर के ला। भतीजा हमारा उते हुए, धर ला बेगिया ला। हाँ वो धरे है ना अम्मा बेगिया, और जिन गिफ्टिया ला रे गिफ्टिया, वो धरे है, वो देखो तो उधर पीछे है। वाह देखा वाह। अच्छा चल रे मोटकी चल, कुल मिले चल, हमें सड़क के भर पहुँचाया। और हाँ घर दुआरे के देख रेख बढ़िया से करत जायो, नहीं दिन भर घुमंडे मारत रहा मोटको। अरे हमार बड़की जिज्जी, का होई गा तोका, का होई गा? अरे उठो हमार बड़की जिज्जी, उठो। ई का होई गा तोका बड़की जिज्जी, ई का होई गा? अरे का होई गा रे मोटकी भैंसिया, का होई गा? अबहिन तो नीके सुखे रही, इतनी घंटा में का होई गा दादा ई मोटकी के? अरे हमार बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी कुछ तो बोला, अरे बड़की जिज्जी बोला। अरे राम हो, अरे बड़की जिज्जी अखिया खोला, अखिया खोला बड़की जिज्जी। अरे का भरे दखिनाही, का भय? लड़की, का भरे मोटकी, का भय बता, तोर बतावत काहे नहीं कुछ हमें? अरे अम्मा का जानी का भवा, अपने तो देखबो नहीं कि का भवा है। इनके तो नैहरे के सुर चढ़ा है, जाए नैहरे, चाहे केहू मरे चाहे केहू जिए, इनसे कौन मतलब बा? जा मोटकी भतार काटे, ई तो बहुत बड़ा अड़ंगा डार दिहिस। अरे चक्कर ओक्कर आए हुई मोटकी के, पानी में डालो एक आध बाल्टी, अब्बा उठ के बैठी तुरंत, डालो पानी। बूढ़ा अब तू ना बोला तो अब्बे भले रहा जानियो, बस तनिको भर बोलो ना बूढ़ा टूढ़ा, एका बता देत है हम। तुमका तो बस खाली वह नैहर नैहर देखात है नहीं। बड़की जिज्जी के हालत कितने गंभीर है, उ नाई तुम्हें देखात है। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी उठो, उठो बड़की जिज्जी उठो, बड़की जिज्जी नहीं, नहीं, अरे बड़की जिज्जी हमका छोड़ के ना जायो। उठा बड़की जिज्जी उठा, तू अस्पताल लेके चली चला। उठा बड़की जिज्जी उठा, चला दवाइया ले आई तू लेके। अच्छा रे जाए बहनी, का जानी पूरे तो मोटकी परेशान नहीं हो गई। ललकी दखिनाही, लागत तो बा बुढ़िया का असर परत तनी तनी कुछ। हाँ जिज्जी, लागत है परत है असर ये धीरे धीरे, लेकिन अखिया बंद कर लो जन ताके लगी टुकुर टुकुर, नहीं तो अब कुल फलाना हो जाए चौपट। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कुछ तो बोलो। अरे मुँह तो खोलो। जा रे जा बहनी, मोटकी घौलारा पतोहिया हमार बीमार होई गया, अब कैसे जाबे करी हम नैहरे? ऐसे ही एका छोड़ के रहे दो बहनी, कैंसिल कइ देई था, अब जाबे नहीं करब। मजा आई गे रे दखिनाही, मजा आई गे। अरे बड़की जिज्जी, तुम्हें माने के परी, गजब के नौटंकी किहू तू तो। अच्छा ए दखिनाही, उठा मोटकी के उठा, उठा चल एम्बुलेंस बुलवाई, और ले चली अस्पताल मोटकी के, वहीं चार पांच ठो सुई लगवाई। अरे मोरे मैया, अरे मोरे माई, अरे हम ना जाब रे ललकी दखिनाही, हम ना जाब, हम ना जाब, सुई लगवावे ना जाब। अरे जिज्जी चुप रहो, बुढ़िया माने नहीं बिना तोहरे सुई लगवाए, चल के लगवा लो चुप्पे से। हाँ?